ए दरोगा साहब, ई मुखिया हमार खेतवा कब्जा कै लेत है। देखो, ई प्रधान होइ गवा है, तो हमार खेतवा कब्जा कै लेत है 1 बीघा। क्यों मुखिया, तुम इसका खेत क्यों कब्जा कर ले रहे हो? तुम गांव के प्रधान हो गए हो, तो खेत ही कब्जा कर लोगे सबका? ऐसे कैसे चलेगा? नाहीं दरोगा साहब, गाँव के प्रधान तो होइ गए है, लेकिन हम खेत कहाँ कब्जा केहेन? इनसे कह देन लेखपाल कानूनगो बोलवा के खेत आपन नपवाए लेओ, लेकिन ये मानत है नहीं। बस खाली मनगढ़ंत कहानी बतावत है कि हमार खेत कब्जा कै लेवे। अरे चलो, तो समन्वय नाप दी, हमार 11 बीघा के चक है वो, तो 11 बीघा पर हम लेवे नाहीं, नाप के आपन हम कब्जा करे नाहीं। अरे आपन नपौते नाहीं, कहते हमार रहा तो ले लेवे, अतना दिन से जोतत बोत रही हमार। तब कैसे ठिकाए? हम बियाड़ा बोएन है 1 बीघा में, हम कब्जा के रही लइके। तब गलतियाँ पूरा नीक है, चले बुलाओ कानूनगो लेखपाल के यहाँ। नाहीं दरोगा साहब, चार मनई लोग गाँव बुलाई लो, घेराव का बुलाई और पूछ लो, हमरे दो पुरखन से जोतत चला आवत है। अबे खेतवा हमार ले लेनी, तो कैसे ठिकाई बताओ? ऐसा है, आपस में झगड़ा ना करो कोई। और किशोरी का बुलाओ, किशोरी से पूछी, बातचीत करी। ऐसा है किशोरी, तू ही बताओ, इनके खेतवा मुखिया कब्जा कै लेनी, ये कितना दिन से जोतत बोवत ही, तुम बताओ तो। अरे साहब, प्रधान तो हमार भाई हुए, लेकिन ये प्रधान होइ गए तो बहुत अन्याय करे हैं। ये इतना दिन से जोतत बोवत ही खेतवा, अब ये कब्जा कै लेत हैं। कितना गलत काम करते हैं बताओ, ऐसे ठिकाई? कहो मुखिया, तू यह सब करत हो, प्रधान बनाए दिन से तब, ऐसे तू चौकी पाओ, चौकी पाओ, रहा था सारा मस्करी निकाली सन। चलो, चलो दरोगा, तू दरोगा होइ गयो है, तोहार कितना पावर है रे, हमहू मुखिया हैं। चलो, सांसद के लिए फोन करवाई थे अब्बे, तोहार हेकड़ी सारा निकलवाई थे अब्बे, चलो। आओ, आओ, तू चौकी आओ, तोहार हेकड़ी हम ही निकाली थे, आओ। चलो चौकी पाई थे, चलो, देखी थे का करत हो तू, चलो। तू हमार खेत देवाई देबो दूसरे के यहाँ, चलो। दरोगा साहब, कौनो मेर कइके खेतवा हमार देवाई दो। अरे काबो तो खर्चा पानी देवाई देबे। चलो चौकी पे तुम आओ, चौकी पे आओ। और सुनो, तुम चौकी पे आओ, दोनों जने साथे चौकी पे आओ। ठीक है साहब, चौकी पे आई थे ना उसका।